आज शरद पूर्णिमा हुए, भूखी तो हई हम, मुला पूजा पाठ का सामान लावे क ताई पैसा ही नाई ना, कैसे हम सामान लाई? घर मा खाए ताई राशन तो हइये नाई ना, तो कहाँ से पूजा पाठ का सामान आए? 100-50 हुआ तो तब अगरबत्ती वगरबत्ती खरीद लाई थी। आज हमार पूजा कैसे होए भगवान? हे भगवान, का बताई कैसन गरीबी में हमका डाई दिहा। हे भगवान, नैहर में गरीबी, ससुर में गरीबी। हे भगवान दीनानाथ, कम से कम इतनी तो कृपा कइ दिया कि हमार मनसेधु इतना मेहनत से कमात है, कम से कम उनका 2-4 पैसा मिल जाए। रोज काम पे जात है बेचारू, कमवई नाई मिलत। और जब केहू कामो कराए ले, तो पैसा ही नाई दियत। हे भगवान, यस गरीबी में आटा गील केहू का न किहा, जस हमार भवा बा। दुनिया वाले इतना मतलबी होइ गए हैं बहिनी कि हमरे मनसेधु से टहल कराए लिया थे सब जने, अब पैसा दिए ताई जब समय आवत है तो पैसा ही नाई दिए थे। इतनी मतलबी दुनिया होइ गई बा। का करे बेचारू, इतना मेहनत करे के बावजूद जब हाथ में पैसा ना आवत, तो कहाँ से हमका लाए के दियबई करे? अरे का भा ललका बहिनी, बनाई लिहू खाना वाना? यह देखा, जिज्जी आई गई हमार मजाक उड़ावे। हाँ जिज्जी, हाँ, बन गा खाना वाना। अरे, आवा जिज्जी, बैठा, बैठा। अरे ललका बहिनी, उपास ही नाई है का आज? हाँ जिज्जी, हाँ, उपास तो है। अच्छा, चमेलिया के बापा कहाँ गए? देखात नाई है। अरे जिज्जी, वे तो सबेरे में चला गए कामे पर। अच्छा, चला ठीक बा बहिनी। अच्छा, ई बतावा, पूजवा करे ताई सामान वामान मंगाई लिहू? हाँ जिज्जी, उनसे कहे है, अब्बे कमा पर से लौटी है और फिर लेके आई है वही लागे। अच्छा, कहो ललका, पैसा वैसा तो बाय नाई तोहरे, तो सामानवा कहाँ से मंगाउबू? अरे जिज्जी, आज गए हैं चमेलिया के बापा, आज काम वाम मिल जाए तब पैसा वैसा पाई जाइए, तब लेके आई है सामानवा। अरे बहिनी, हमरी जान पहली दाएं तू भूखी है, त बिना पूजा पाठ के ऐसे कहा चले? अरे जिज्जी, अब्बे लेके आई है सब सामान, तो पूजा कर लियब ना। अच्छा, खोवा वोवा बनाई लिहू? हाँ जिज्जी, हाँ, खोवा बनाई ली है। तब तो लड्डुइया बनी गा होए। हाँ जिज्जी, खोवा उपटाई के लड्डुइया बनाई ली है। ए ललकी, कम से कम उपासे के दिने झूठ तो न बोल। खाए की ताई एक मुट्ठी अन्न हइये नाई ना घर मा, अब पैसा एक्को चवन्नी नाई ना जेब मा, त कहाँ से खोवा के लड्डुइया बनाई ली? राम, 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 राम। उपासे के दिन झूठ बोला जात बा, ए भगवान। ए जिज्जी, ऐसा ना कहा। कमा पाए गा होइहैं त पैसा मिल जाए जिज्जी। अब अब्बे ले अइहैं खोवा त बनाई लियब लड्डुइया। तब का मार उड़ाही मारती है कि लड्डुइया बनाई लिहे है। तब्बे तो कही, भिखमंगव के घरे भला खोवा के लड्डू बनत है। खाए के अटतई नाई ना बहिनी, चली यहाँ खोवा के लड्डू बनाओ। अरे जिज्जी, यस काहे कहत हयू? दुनिया मजाक उड़ावे, उड़ावे मुला तू हमार मजाक उड़ावतिया है, हमरे गरीबी के मजाक उड़ावतिया है। अरे जब तन्हने दलिद्दर हया त और काव कही? ए जिज्जी, ऐसा ना कहा, सबका समय एक बराबर नाई रहत। आज हमरे सबका मजबूरी के दिन आए बा त तू हंसतिया है। होइ सकत है जिज्जी, कहियो भगवान हमरे सबका दिना नीक कइ दिए। दिना नीक होइ जाए। अरे दिना नीक करे के ताई करतब करे के परत, करतब। मेहनत करत है मनई तब रुपया मिलत है, वैसे नाई मिलत रुपया। अरे तो जिज्जी, हमरे चमेली के बप्पा रोजे तो जात है काम हेरे, कमवई नाई मिलत। का वे मेहनत नाई करते? मेहनत बहुत करत है। मुला जेकर अखिया मेहनतियो कइ दियत है, उ पैसवई नाई दियत। अच्छा चला चला, हमसे ढेर बहाना ना मारा। जानी थी केतनी औकाती बा तोहरे सब जने का। ए नहीं तो। चली बहिनी, पूजा पाठ का तैयारी करी। हम तो आए रहन खाली ललकी के दिया खाए, यकई मजा उड़ावे। राम दे कहा थई बहिनी, यकरे गरीबी के मजाक उड़ावे में हमका बहु मजा आवत है। देखा कैसे बड़की दीदी हमार खिल्ली उड़ाई के चली गई। यैसे दुनिया बा बहिनी, गिरे दिन पे तहार साथ न देइहैं, बल्कि तहार मजाक उड़इहैं। अरे बहिनी, आपन सग नाय पूछत है तो दूसर के पूछे। अब काव करी हम, आज कैसे हमार पूजा होए? अरे, आइ गए चमेली के बप्पा? हाँ, आइ गए। अच्छा लावा फिर पैसा वैसा दिया, जाई पूजा का सामान ले आई। का बताई हो चमेली क माई, आज फिर नाई काम मिला। हे भगवान, हमरे सबके तो नसीब ही खराब बा। अब हमरे आदमी का काम नाई मिला, कहाँ से हमार पूजा होए? का बताई हो चमेली क माई, कई जगह ही काम हेरन मुला केहू हमें कमवई नाई दिहिस। एतनी मेहनत से काम करी थी सरवा, तब्बो नाय काम मिलत बाय। दुइ तीन जने खिया कामो कई के आए रहन, वनहु सब पैसा नाय दिहिन। नाय हम तोहरी ताई सब सामान लाए आए होइत। अब कैसे तू पूजा करबू? अब का करबा हो चमेली के बापा, जब तोहार कमवा ही नाय लाग त कहाँ से लाए के दियबे करबा हमका? मुला अब हम पूजा कैसे करी आपन? अच्छा चमेली के माई, तू उदास ना हुआ, जाई देखी कि जान केहू खिया मजूरी वजूरी मिल जाए त ले आई 100-50। अच्छा ठीक बा, फिर तू जा, हम एहरी पूजा पाठ के तैयारी करत हई। का बताई बहिनी, सही कहा बा, गरीबी में आटा गील होइ जात है। राम धे बहिनी, जब तोहरे लगे रुपया रहे तो सब तुहका पूछिहैं, और जब तोहरे लगे ना कुछ रहे बहिनी, तो तुहका झूठहिउ ना केहू पूछे आए। अउबो करिहैं बहिनी, तो तोहार मजाके उड़इहैं, एक पैसा के मदद नाई कर सकते केहू। चला कौनो बात ही नाई ना, अब तो वनही भगवान के भरोसे बाय नैया, वनही पार करे। चली बहिनी, तिनची और मजा ले आई। अरे ललका बहिनी, अबही नाई किहू पूजा पाठ के तैयारी? का बताई जीजी, हमरे चमेली के बापा गा रहे, काम ही ना मिला और पैसा ना मिला। फिर से गवाए हैं कहूँ मजूरी वजूरी करे, अब्बे लौट के अइहैं तब वही लागे पूजा पाठ के तैयारी करब। और खोवा के लड्डू ये नाई बनाई? ये मोटका बहुत हमार मजा लिया थी। अगर कह दिया बहिनी कि लड्डू वड्डू नाई बनाई है, तब अब्बे और मजाक उड़इहैं। हाँ, लड्डुया उड्डुया तो बनाई लिहे है जीजी। कहाँ बहिनी, खोवा वोवा का महक तो ना आवत बा। अरे जीजी, भितरिया में बनाए है तो इतनी दूर कहाँ महक आए? हाँ, अच्छा, अच्छा, ठीक बा ललका बहिनी। अच्छा, हम ई कहे आए रहन ना कि वही तोहरे अंगना में जौन तुलसी माई है, वही हमहू आउब पूजवा करे। अरे मोरी बहिनी, बड़की जीजी पूजा करे थोड़ा हमरे घरे अइहैं। अरे बहिनी, ये खाली देखे अइहैं हमका कि काव काव हम चढ़ाई थी, कैसे कैसे पूजा करी थी, यह ये देखे अइहैं। और ये पूजा करे थोड़ा ही अइहैं। अरे का भा ललका बहिनी, ना करे देबू पूजवा का अपने अंगनवा? अरे नाई बड़की जीजी, ऐसे कौनो बात ही नाई ना, काहे ना पूजा करे दिया? अच्छा तो ठीक बा बहिनी, जात हई हम आपन थरिया वरिया लइके आउब पूजा पाठ वाली, और तुहू तैयार होइ जा हाली हाली। चला दुनो जनी साथ में पूज लिया जाए। अरे नाही जीजी, तू चला पूजा उजा, अब्बे हम बाद में पूजा कर लिया। देखा ललका बहिनी, पड़ोसी हुआ तो पड़ोसी का फर्ज निभावा। पूजा पाठ दुई चार मनई मिलके करत हिन तबे नीक लागत है। अरे जीजी, तू पूज लिया, अब्बे हमरे चमेली का बप्पा आए जइहैं तो हमरे दुनो जने पूजा करब। लिया बहिनी, तुलसी माई का पूजा ये मर्दे के साथे करिहैं, जानो तो हुआँ करवा चौथ ही हुए। हम कुछ ना जानित ललका बहिनी, हम जात हई आपन सर सामान लइके आउब और तू तैयार रहा, आज दुनो जनी पूजा करा जाए साथे। का बताई बहिनी, बड़की जीजी तो हमरे पाछे पड़ गई। अरे बहिनी, ये देखइया है कि ललकी का चढ़ावत है पूजवा। का करी बहिनी, भाई हमरे चमेली के बप्पा ना आए और ना हमरे पैसा भाई बाटे कि हम पूजा पाठ कैली। चली भीतरिया बहिनी, कौनो इंतजाम करी। अरे मोटकऊ, तू शरद पूर्णिमा के पूजा करती हा कि गौवा भर मा फेरी लगावती हा, धाय इनके खिया, धाय वनके खिया। अरे झिनकू के बप्पा, बड़ी बढ़िया खुशखबरी लइके आवत है। कवन खुशखबरी रे मोटकी? अरे जानता है झिनकू का बप्पा, ललकियो भूखी बा। हाँ, वो भिखमंगिनिया भूखी बा? ओकरे घर त खायू का नाई आटत, अब कैसे वो भूखी बा? उहई तौ ह झिनकू का बप्पा, उहई तौ। उहई देखे त हम दौड़ दौड़ जात हई ओकरे घर कि कैसे वो पूजा उजा करे, ना ओकरे घरे एको चवन्नी पैसा बा कि अगरबत्ती मंगाई ली। अब खाए का आटतई नाई ना, कहाँ से खोवा मंगाई है? लड्डू त दूर के बात या, एक ठो रेवड़ियो नाई ओकरे लावे के पैसा बा। बतावा ले, जेकरे घरे खाए के नाई जुरत बा, उ चला बा उपास रहे, बरत पूजा करे। अच्छा झिनकू बप्पा, तू यहीं बैठा, हम जात हई आपन थरिया वरिया लइके, जात हई वही घरे पूजा करब। जाई देखी तब कैसे पूजत ही ललकऊ, कुछ हइये नाई ना, कैसे पूजवा करिहैं, जाई तनी देखी तब। का बताई बहिनी, हमरे घर मा एक चुटकी पिसानो नाई ना कि पिसानेन का लड्डू बनाई दी भूज भाज के। हम ना बहिनी, एको चिम्मच चीनी बाय। काव करी बहिनी, अब्बे बड़की जीजी अउती नहीं होइहैं, अब्बे अउते भर मा लड्डू ये हमार पूछिहैं। काव करबै करी हम, जब कुछु नाई ना बहिनी, तो चलत हई यही रखिए के लड्डू बनाई ली। आई हाँ बहिनी, भगवान हमारी स्थिति कुल जनते हैं, उनसे का छुपावे के बा। जब कुछ नाई ना बहिनी, तो चलत हई यही रखिए के लड्डू बनाई डाऊ। देने वाले किसी को गरीबी न दे, ओ देने वाले किसी को गरीबी न दे, देने ना दे, जिंदगी दे मगर बदनसीबी ना दे। राखी के लड्डू बने त लिहन बहिनी, मुला बड़की जीजी देखिहैं तब्बे हमार बहुत हँसी उड़इहैं। लावा एका कपड़ा से ढाँक ली, जौने बड़की जीजी देखी न पावे। हाँ, अब सही बा। अरे ललका बहिनी, अबहीं तैयार नाय भइउ का? अबहीं तोहार लड्डुइये नाय बना। अरे नाहीं जीजी, होइ गए तैयारी, लड्डू वड्डू बनाइ लिहन। हाँ चला बहिनी, तब चला पूजवा करा जाए। हाँ चला जीजी। पूजा ललका बहिनी, पहिले तू पूज लिया तब हम पूजी। अरे जीजी, कैसन बात करती है तू, बड़ी बड़कवा हुआ, पहिले तू पूजा पाठ कइ लिया, अब ओकरे बाद अब हम करब। देखा केतनी चालाक वाले ललकी, पहिले ना पूजा करत बिया, नहीं तो एके लड्डुइया कहूँ हम दिया खिना ली। ओम जय तुलसी माताय नमः, ओम सुमन नमः, ओम गुरु गुरुवाय नमः, ओम तुलसी माताय नमः, ओम तुलसी तुलसी मैया, तुलसी मैया, लक्ष्मी मैया, महालक्ष्मी मोरी, ध्यान दिया, ध्यान दिया, तुलसी मैया, जय हो। जा ललका बहिनी, तू पूजवा कइ लिया, हम तो कइ ली। अरे मोरी मैया, कहूँ बड़की दीदी हमार लड्डुइया देख ना लिए रखिया वाला, नहीं गउँवा भर मा जाए के गोहार लगाई देइहैं, गउँवा भर मा बदनामी कराई देइहैं हमार। अरे का भा रे ललकी, लड्डुइया ना बनाए है का? देखी तब कवन लड्डू बनाए है? अरे जीजी रहै दिया, का देखबू, रहै दिया जीजी। कपड़ा से ढाँके है, उघार कपड़ा उघार। अरे मोरी मैया, ई तो कुल लड्डुइये तोर जरी ग बा रे ललकी। देखी तब केथू का बनाए है? का रे ललकी, ई तो राखी के लड्डू बनाए है। फेंक बहरी एका। अरे तू तुलसी माता का अपमान करती है, राखी का तू लड्डू चढ़ावती है तुलसी माई का। अरे जीजी, अपमान तो खुद तू करती है, जौन हमार लड्डू बहाए दिही। आखिर जब हमरे नाय ना खुआवा, तो जौन हमरे आटे जुरे उहे तो भोग लगाओ। राखी का लड्डू। चला थई आज पूरे गांव में डंका पीटब कि हो देखा उ तो ललकी राखी का लड्डू चढ़ावती रही। जा थई सबसे बताउब, जा थई। अरे ए बड़की जीजी, ऐसा ना करा बड़की जीजी, ऐसा ना हमार बदनामी करवावा। ये तोहरे कहे से हम मानब, जा थई सबका बताउब। अरे जीजी, कुछ तो लिहाज करा, इतना घमंड ना करा जीजी। लिया तुलसी मैया, जवन हमरे आटा जुरा बा, उहे हम चढ़ावत हई। का करी, जब हमरे कुछ हइये नाई ना, मुला भूखी है तो पूजवा करब जरूरी रहा, तो जवन हमसे बनी पावा बा तवन हम चढ़ाई दियत हई। तुलसी माई स्वीकार कइ लिया। तुलसी माई जवन भूल चूक भय होए वका माफ कइ दिहु, लेकिन तुलसी माई आपन नजरिया हमरे ऊपर फेर दिया। हे लक्ष्मी मैया, हमरे ऊपर कृपा कइ दिया, कृपा कइ दिया, हमरा मनसेधू कमाए लागे। जय तुलसी मैया की। आइ गए मोटका, होइ गए पूजा पाठ? हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, होइ गा पूजा पाठ। अच्छा, लावा प्रसादवा दिया हमहू। लावा खाई खोआ वाला लड्डुइया। हाँ, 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 रुका दिया थई, उघारे दिया बा कपड़वा तब बैठा। का रे, ई का वा रे मोटकी? लड्डू आ खोवा का, और का? ई खोवा का लड्डू आ रे मोटकी, खोवा का? एतना करिया करिया। अरे मोरी मैया रे, ई वाला लड्डुइया तो ललकी बनाए रही। कहूँ हमार थरियावा तो नाय बदल लिहिस। मुला नाही बहिनी, थरियावा तो अपने हथवा मा से कहूँ हम धरवाई नाय किहन। अई थरियावा हमरा आटे। जवन चंदनवा धरे रहन, चंदनवा हमरा आ। तब ई लड्डुइया कैसे बदली गा? अरे मोरी बहिनी। अब केकर फोन आई? अब उठा के देखबा तबे तो पता चले केकर फोन आ। हेलो। हाँ भैया, कल से नौकरी पे मत आना, तुमको नौकरी से निकाल दिया गया है। अरे मोटकी, ई कुल का हुअत बा? ई तो सब गड़बड़े गड़बड़ हुएला। अरे झिनकू के बप्पा, लागत बा हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ललकी के हम अपमान कइ दिहन, ओके बहुत हँसी उड़ायन, वही से तुलसी मैया हमरे ऊपर रूठ ही गई। तबे हमरे थरियावा मा के खोवा राखी होइ गवा, और तबे तोहार नौकरिया चली। ई तो देवी मैया चमत्कार होइ गा झिनकू के बप्पा। चल मोटकी, जल्दी चल ललकी के घरे, जल्दी चल के माफी मांगू। हाँ झिनकू के बप्पा, चला जल्दी चला, चला जल्दी माफी मांगी। मोटकऊ नाही तो जहाँ रहबू वहीं गोड़े बैठी रहबू। अरे ये चमेली के बप्पा, तनी हियाँ आवा ता। का होइगा चमेली के माई, का होइगा? अरे ये देखा चमेली के बप्पा, चमत्कार होइगा। हमरे थरियावा मा का कुल लड्डुइया खोवा का बनी गवा। राखी का लड्डू बनाए रहन, सब लड्डुइया खोवा का होइगा। बोला तुलसी माई की जय हो। ये चमेली का माई, अब लक्ष्मी माई का आगमन हुअत बा अपने घर मा धीरे धीरे। ई लक्ष्मी माई के आवे का शुभ संकेत हुए। जय हो लक्ष्मी मैया की। लागत बा बहिनी, लक्ष्मी माई हमार प्रार्थनवा सुन लिही। के हुआ भैया, कौन काम बा? अरे भैया, तुम्हारा नाम ही घिसियावन है? हाँ भैया, हाँ, हम ही घिसियावन होई। हाँ, तो तुम्हारी नौकरी लग गई है, कल से काम पे आ जाना। जिस कंपनी में कल गए थे ना, उसमें तुम्हारी नौकरी लग गई है। 50,000 रुपया महीने का मिलेगा और रहना खाना फ्री। और चाहो तो तुम रोज अपने घर पे भी आ सकते हो। अच्छा ठीक है भैया, हम चलते हैं और कल आ जाना काम पे सुबह 9 बजे। हाँ, हाँ, ठीक बा साहब, ठीक बा। अरे बैठा साहब, पानी वानी पी लिया। नहीं, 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 इसकी कोई जरूरत नहीं, हम जा रहे हैं। अरे चमेली का बापा, ई तो फुराई अपने सबके दिन लौटि आवा। ई सब तोहरे पूजा पाठ के और तुलसी माई का महिमा हो। अरे ललका बहिनी, हमका माफ कइ दिया। मांग माफी मोटकी, मांग। गिर गोड़े, ललकी के गोड़े गिर। अरे ललका बहिनी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तोहरे घमंड के चक्कर में मोटका हमार नौकरी तक चली। आइ रहू मजाक उड़ावे ललकी का, लिया मजाक का फल। एक मारा कहत रहन जीजी, घमंड ना करा। अरे उठा, उठा भौजी, ई काव करती है? ए जीजी, माफी मांगे के बा त जा तुलसी माई से माफी मांगा, वनही तोहार कुल लौटइहैं। जय तुलसी मैया